प्रणाम। अरे यार। ये प्रणाम। करे है। बस करो, रहो जो कहाँ पर। प्रणाम करे, हमसे आशीर्वाद दे दे, प्यार पिया। आज के बाद इनका भूल जा, अपने आधार कार्ड में नाव इनका डलवा ले। होश में बोले, आप सर से ऊपर होता है पानी, का बता देता ही। रात में 8-9 बजे आओ, दिन में तू गुलछर्रा उड़ावत रहा है। देखा, होश चेत में बोले। अरे का होश चेत में बोले रे? इनका कहे के मतलब कि जितना ये अपने मेहरारू को ना घुमाए, उसी ज्यादा कहा था तू घुमा डाए। हम घुमा डाए हैं? हाँ। बाबू। हाँ। जा मौसी किहाँ चला जा, अम्मी कही हैं। अबहीं का करे चला जाए मौसी किहाँ? उन्हीं अम्मी कहत रही हैं। जा पठवा अपने अम्मी के। ठीक है। मौसी किहाँ चला जाए, उहे हाल ही है। एक हफ्ता न बीते, कतौ ई लग गया, कतौ ऊ लग गया। कहू बाबू सबने? हाँ, कहे है बाबू से तो कहेन कि जा अपने अम्मी बुलावा। कहे आज ना दो। कहे है तो कहेन कि जा अपने अम्मी बुलावा, तू है तो का बुलावा। हाँ, चला आओ तो यहाँ धो ली तो। ठीक है, जल्दी। आज इनका करिए, हमका कहे यहाँ तब ना जा पावत हम। कस माई, अब यहीं बैठे। कहाँ गए रहो? बिरजू खिए तो। वहीं बैठी रहे, का करी बिना भाई। ओकरे किहाँ जात हो, लेकिन उनकी मेहरारू से जौन आटे ना, बहुत परपंचही बाटी। हमसे का मतलब बा परपंचे परपंचे से? ए, हम करबे नहीं करब तो दूसरवा कह के का करे? खाता आफत कई देत है ने। अपने खा पी के बैठे रही सुबह से। का बा? कहा थे का करे जाए के है? का कहा थी माँ? जरूरत क्या है और का करे जाए के है? जा बुलाया बा, लियाया बा। उनका लिया के आवे के है? हाँ, जाए के हमका सोनार की दुकान पर। पायल टूटा हमारे ले आवे के। जा। चला ठीक है। आफत कर दे था खात। हमहू जानी कथा बरे उनका लिया आवत के, हाँ? हाँ, जाना कतौ लिया चली जाई, उनका कतौ अंत घुमाए आए। घुमावे ना, हमका केहू के जा बार बार अच्छा ना लगावे, गर है, एको हफ्ता ना आए भवा। एका लेहे ज्यादा आवा, तो ओका लेहे ज्यादा आवा। जरूरत से बोलावे के रहे ना, तो ना जावे। जब वो घूमे के रहे, तो बहुत जावे तू, तो हम जानी था। अच्छा, जा तू। आदत कैसे नहीं है? जा। अदतिये जाना थी तब का तोहका घेरे रहा थी। अरे माई जानबू ना इनका, जाई तैयार हुई जाई, जाई चला जाई। जा। माई, जाता है फिर हम। जा। कहाँ पे लिया इनके आया? हमार ले ना आइत का कोरम लइके उबे का? कोरम ना है, कहू तरफ कहा जात है। कहीं तो दीदी बुलाए हैं। जैसे कहा वो कहे। अब उनसे न बने, तू बताइ दे। उहे कहत है ना, उनके घरे काम होए, मान ला ना आई। हाँ। अरे, एक दिन के चली ही, बताइ दे, बतौर दीदी बोला है, चली ही खुदे। चलो, ठीक। कहो। का हाल है बा? ठीक है सब। बहुत तैयार होइ गया, चलता है का? अरे, जाते ही नहीं, गढ़वारा में आधार कार्ड सुधरवावे के है। हाँ। हाँ, हम कहे सुधरवाए दी। चलबे ना फिर? अब हुआं से लौट आई तो फिर चला जाए। छोड़ा, चली गई है तो हूँ का। अरे, कहाँ जाइए अभी पैदल यार, जानत है साधन वाधन मिलते ना है भाई, इतना भीड़ भाड़ चलता है। मान गए, बहुत मयात है, लेकिन वो इतना ना मयाती तोहका। जानत है कि ना? कैसे तू जानता है? जा, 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 जानो आवे, जनावे कि ना, चल थोड़ा आवा, चली, चली, बता दे, काम से कतो जात है। कुछ अपनो कमो रहा ना, गड़िया धोवाए दे, देखा, देखा था एकदम। हाँ, अरे कम से कम एका नोनहरा सोनहरा आमे बेच के नहीं लेबे, एका तुहूँ रखे है कबाड़। यही सब पूरा काम होत बा। बियाहे में थोड़ी पार है का जौन बेचे से डरात है। बियाहेन के यार। ए? हाँ। का हो भौजी, इतना मेंटेन यहाँ एकदम कबाड़ा कर डाला। हाँ? जाना था रास्ता देखत तो हा, रोज क्यों पानी भरे रही है, क्यों पाइप फटी रहे, नरक कहे रहा थे वही में। 10 दिन से कहत ही तो आज इनके मूड बना आधार कार्ड बनवावे के। आवत ही हैं, बता दे कौन बहाना। चला। घंटा हो, ये तैयार हो। तो का करी? हाँ, चला। अब ना जाइए, लेट होइ गया है, बंद होइ गया होए दुकान उकान, जानते हैं कि ना? अरे कहाँ बंद हुई है, आवत ही है। चला बंद का हो आज ना कभो बनवावे आधार कार्ड और। अरे वहीं से तो बनवाए रहे हैं, आपन वहीं सुधरवाए रहे। जब सुधरवाए रहा तब दुकान बंद हो चुकी है। चला। अरे चलता ही। बंद होई। हमरे जीजा आइ गए। जयराम भैया। का हाल है? बस ठीक। और भले अहा? हाँ जीजा, भले ही। कतौ तैयारी है का भाई? स्थान ग्रहण करो। अरे स्थान कहाँ यार, बैठत है। कहाँ? आधार कार्ड सही करावे जात। अरे बंद होई गए हो, सब समय हो, सब नियम हो, कितना जने कराई क्या? जब 1 घंटा टिकुली या पाउडर लगावत गया, वो सब ओका थोड़ी लखी है, चला गया होई है कि। का मजाक करत है भैया? सड़ुआइन? हाँ जीजा। वो कहत ही, तोहरे दीदी बुलाए यहाँ तो, कहीं जा जल्दी लिया के आवा, कुछ उनका काम है। कहत ही हो रहा है, आने दिन होए, अब दीदी बुलाए हमरे। जौन नंबरवा लगाए यही? अरे नंबरवा फिर लागे भैया, नंबरवा कतो चला ना जाए। अरे तो आने दिन लगाए देबे तबो हो जाए। यह बहिनी के मया देख ले। नहीं, नहीं, इनका दुइ जनी के प्रेम बहुत है। हाँ तो औरो उनहु कहा है, औरो सब कहा है का? अरे औरो सबको मतलब का होत भैया, इनका बिना उनका कौनो छोटो कुछ काम रहत ना, बिना इनका जो उनका बुलाए ना करती। दीदी हमरे हमका बहुत मनबई करत है। चला फिर जा। हाँ? देख ले अपन जैसे हो। चला जीजा, का देखे का है, आने दिन बनवाओ। चला फिर चला, तैयार है ये, ना बैठबो करी तो अब। अच्छा साढ़ू। पानी वानी पी लिया? पानी नहीं, अबे कितनी बेर लागत भैया। काम होई ये, चलाएं? चली। हम तो सोचे बेर लागे, बहुत जल्दी हो गयो, जान लिया। हाँ? बैठी जीजा? हाँ, हाँ, बिल्कुल बैठा। चला। का यार खोदत है इतनी देर से? उहे जौन कहत रहे, वो माया, वह माया लइके तो गए। माया लइके गए? हाँ, हम जब कहे तो कहा, "नहीं, माया आवे करती।" अरे, ऐसा कुछ ना है, जाने? देखा, माया आत रहन, वह लिया गई। ऐसा कुछ ना है बाटे। अब चली हम तो। अब आए दिन देखी थी। अब तो रहते ना बे। अरे तो रिश्तेदार हैं तो अइहे ना यार। अरे ठीक है, समय समय पर आवे की सब का आवा, जब मन कहा लिया चला जाए। आदमी की जब जरूरत पड़ा था तो आदमी आवा। देखा नहीं धान। जीजा, बैरिया पाकत होए ना। आए, लहियान यहाँ बैरिया एकदम। कोनो जरूरत रही तो अपन लिया गया। आए, हाँ, एकदम लंठा का। तू सुबेरे के निकरा चला जात है संझा कामे पा। और बोलावत है हमका संझा को वहीं ठेका पा आवत है, फिक्स हो जात है। पूरा दिना रहत है तू, कभो कभो छुट्टी करत है कामे से, जब मन कहत है इनका तब आवत है, जानत है कि ना ये चीज? अच्छा, तू अपने जानदारी में बतावा, कै दिन आए हुई हैं महीने में, ये बताए दा तू आज हमका बस। हम तो दुइ बार जानी थे बस। हाँ, तो आए हाँ 8-9 बार, न जानत हो तो आज जान ले का। और एक चीज, हमका लागत कुछ इनका दुइ जने के चलता है का। देखा ना तोहरी जगह, अब की इनके आधार कार्ड में नाव डलवाए लेंगे, लगता रह गया अब। काम बतावत हा लिया जात हा, काम रहा, तोहरे खिए ना काम है, नहीं खिए काम परत रहा था। अरे ये अपन दिमकवा कब इस्तेमाल करब्या, जब हाथ से निकल गए सब चीज तब। आपन गाड़ी देख ले हालात और आपन हालात देख ले। आज पहिने यहाँ पता ना कहाँ से नवा, और उनके गाड़ी का हालात देख ले, उनका देख ले, ऑफिसर रैंक आदमी लागत है। यार, तू तो दिमाग खराब कर दिया। अब यार, यह सही कहे तो दिमाग का खराब होबे करत, दिमागवा लगावत तो ओकर खुदे लागे कि हाँ, का कैसे चलता है, सब सुधे समझ जावे, 1 मिनट लागे बस। एक काम करो, चला आज अद्धा मारा। हाँ। हाँ। हम लेकिन न पिए भाई। काहे? साथ दे देब हम। डॉक्टर जानता है, उन्हन बिचवा खूब पिए लाग रहे, ई वाली में हो, ठेकवा वाली। कुछ खाबे न करी यार, खांसी ना तो खून निकरत रहा मुँह से। हाँ? डॉक्टर रोके हैं, का जानता है डॉक्टर के पियत है, का देखत है, हल्का से मार दे। हैं? चलो। बाकी एका दिमाग में अपने बैठा, खुदे सोचा लागे तो का, हाँ। आही तिनका हम ठौरको कह दे। साथे रहत रहे, हम कहे जान तो आज तो देखत ही फिर लिया आई गेंद भाई, अब साथे पियत उयत हा जानता हा एकदम, हम कहे बताएं दी अब काहे। कहो हमेशा इसे आवत जात रहा। अरे कहवावा जिन, अब कुछ अपने मुँह से देख लेबे ज्यादा सही रहे। ये पहुँच गए। ले आ, पहुँच गए। और अम्मा भले हा? हाँ भैया, अपन बतावा। ठीक है अम्मा सब। दीदी, अरे कहाँ गई, नहीं दिखाती। घर में वहीं है, जा पानी वानी पी ले। अच्छा, अच्छा। अबे पाया है? हाँ? अरे बड़ी हाली आया है। ए, कतोक जाए के तैयार रही, आधार उधार कार्ड का बनवावे के। हाँ। कुछ ओमे उ संशोधन करे के रहा है, सढ़ुओ तैयार रहन, उहे हम गए, तो हम कहे, "अब जाए दे, अब ओकर बाद में करा लो," तो दीदी बुलाए हैं, "चला," तो कहीं चला, ठीक है। तो वो तुरंते चली आई फिर। चला, ठीक है। हाँ। तैयार रहबे भाई। हाँ। जाई देख ली के जान जात हो तो कपड़वा पहिरे रही, ना तो उतार देई। हाँ, और का, देख ले। जात है पूछे। हाँ, पूछ ले, बिना पूछे जी जाया। आज चला हुआँ से लइ ली, और ओकरे बाद चला चलते हैं इनके घरे। हाँ, चला चली इनका ठौरुक कर। हाँ। आई गई बिट्टी। अच्छा दीदी, सेब संतरा खा लिया। भाई, दहिया बनाए नहीं आज दीदी। तो का करी, तू मंगा लेवा करा। तो मारा, एक जने पिए से पड़तो तनी है, तब तो मंगा लेबे। अच्छा, पिए से रोज? बहुत पिए ला, हाँ, दिमाग खराब हो गया। हाँ, जौन ताकत की चीज रहे, ओकर ना लइए खाए पिए। उहे पी के ना, उल्टा पुलटत रहत ही। होश हवास ना रहत, इतना पिए लाग। बैठे, पानी लेत ही। नाही दीदी, पानी जी ले आवा। कौनो रच के ना करू, नहीं हलुआ उलुआ बनाए रही, जीजो कुछ खाए पिए के नहीं पानी चला है, वो खाना खाए के हियाँ से गए, हम खातिर रहे जब। अब तू बतउबे ना भाऊ हो, अब जीजा पहुँचे ना, तुरंत चली आए, तैयार रहे हम ते। कहत ही का बा? कि अबहीं चलबू कि कुछ देर बाद चलबू, हम कपड़ा उपड़ा उतार दी। अरे पहिने रहा, अबहीं चल रही एक आध घंटा बाद। इतना हलबुलान काहे बिना है? अरे हलबुलान का मतलब फिर हम कहे का कपड़ा जो काट लेता है, का देहिया बात है तो। चलो ठीक है। नाही जीजा बहुत मयात ही, सोचत होइहैं ना, उज्जर है, गंदा होइहै तो का धोए के पड़े। अरे धोए उठे। इनसे ज्यादा हम तोहका मयाई थे। का जीजा तू अब दीदी भाई गुस्सा लगी है, फालतू बात कर। गुस्सा में सड़ुआनी मने समझ में जाते हैं। हाँ तो और का, ऐसा छोटवार सड़ुआइन यही। हाँ? देख मारत मया भैये। ले खा। ले बिट्टी खा। कतो गाड़ी सुनाती है का दीदी? आहो, ये आवत जात गाड़ी घोड़ा ऐसे आवत जात रहत है। चल ठीक है, हम दुअर भाई, तू दू जन बतला फिर जो उनको हाँ, रोक लिया भाई, आवा फिर तैयार हो। हाँ, ठीक है, जा। और का हाल ये? कहाँ दीदी जवइया बाटू, जोन हमका बोलाऊ हो? जवइया ही सोनार की दुकान है का? सही, कुछ हम खरीदबो। हाँ, ले खरीदे में तब बोलाए ना, का के बोलाए तो अकेले न ले ली जाएगी। चला दीदी, वैसे पसंद कर देब तुहूँ भी ना, तू नीक नहीं ले पाऊ तू। चला ही मत बोलाए, जा लिया जावा। जाते ना रहे, हम कहे जा, लेकिन बता दो तो दीदी बोला तो वहीं होए। अच्छा, ठीक है, चला आओ, चली फिर। चली। अब भाई, खाए को उठिए, रुक जा, मैं थोड़ी देर बाद चला। चला, ठीक है, खा ले। नमस्ते मौसी। नमस्ते बिटिया, ले मौसमी खा। और सब बढ़िया बा? सब बढ़िया बाटे। मौसा कैसे हैं? ठीक है, हाँ। पेपर ओपर होई गया कि? हाँ, पेपर ओपर होई गया है। कहाँ अबे होई गया? झूठ बोलत है। नहीं, होई गया बाटे। अच्छा, चलो ठीक। बर्तन में मांडा? बर्तन में मांडू। चलो, खा ली बिट्टी, खा तो। नहीं, अबे दीदी, खाना खाए चले तुरंत ही। चल, ठीक है। भाई? भाई। कहत यहाँ अबे, हम उहे कहे, हमके कपड़ा उपड़ा कहत यहाँ कि अबे जौन अटे पहिरे रहा भाई, आधा उधा घंटा बाद चलब, 1 घंटा बाद। अच्छा। हाँ, का बतावे, का ना। हैं? का भा? ये बैठा है। अच्छा, ये है आ घर, हाँ? कस हो? हाँ। बैठा। का बैठी, बुलावा लिया ही जा। का भा, गंधात ही का? यार, हम बुलावा लिया ही जा। बैठा, बैठा यार। ए, तई पानी पी। कुछ ना। हाँ। हाँ। आज आँख खुल गया हमार। आँख खुल गए? अरे, अबे तक मुँह रहा था। जौन रंगा चढ़ाई के आवत जात है ना, सब जान गए यार। का जान गए? हम ना रहे तो लुप से घरे पहुँच जाबे, लुप से लौटी हो गया। तो मतलब अगर हम कुछ बोलत ना यही, सीधा साधा है, नाजायज फायदा उठावत आओ के ना। अरे यार, तोहार दिमाग उमाग सही है कि ना सही है? नाजायज फायदा उठावत है। कवन नाजायज फायदा हम उठावत है? सरुआइनी। सरुआइनी के? मजाक करे के बाद हो तो मतलब इतना नाजायज फायदा उठा लेता है। हम सवेरे 9 बजे निकल जाब, रात में 8-9 बजे आउब, दिन में तू गुलछर्रा उड़ावत रहा है। देखा, होश चेत में बोल्या। अरे का होश चेत में बोले रे? इनका कहे के मतलब कि जितना ये अपने मेहरारू के ना घुमाए न, उसी ज्यादा कहा तुम तू घुमा डाए। हम घुमा डाए हैं? हाँ। हम कहाँ यार घुमावे गा है तोहरी मेहरारू का? गया लेके चला, हम आधार कार्ड बनवावे जात रहे, सारे के राशन कार्ड में लागे के रहा होगा, उ काम पिछवारे होई गए, ई काम अगवारे में चला। ये कैसे पहुंच गए? मस्ती कीन जाए। अरे पी पी आया हम। बने तो आधार कार्ड, लेकिन तोहार नाम ना रहे। हाँ। इनका नाम रहे अब। अरे यार, उल्टा पुल्टा ना बोला, समझ गया कि ना? फालतू बात ना करे। ये पी के आया तू सबे? दीदी, हम इनसे परेशान हो गए, ये जान लिया। रुक बेटी। परेशान हो गया है ना, अब तू ही बाबू हमका अरे यार, हमका चाहिए जी तलाक ऊपर। चाहिए। का चाहिए? तलाक। ऐसा तलाक देंगे तो का? हमका तलाक चाहिए, अब रहे दोनों जने गांठ जोड़ के। आज लेकिन मनसेधुआई वाली बात तू कहा। चुप रहे, तोका कुछ समझे में आवता का बोल रहा है? केहन मनसेधुआई वाली बात कहू साहब? अरे, इतनी सही शरीर तू नाश करता है, शरीर यही पी पी। इनके साथ धरे हाथ पिए तो हइये। बनाए में का कहले आज तक? उनका मेहरारू चली गई गोड़। हाँ। अब का है, दोनों जने ऐसे हैं। फालतू बोले जी। बैठ, खराब कर बैठबे खटिबे पर उदास दे। हम कतौ न बैठब, हम जाब अपने घरे। अबे बड़वा राजा का, हम तो कहते जीजा भुइयां बैठा दे। नहीं, नहीं, हम एक चीज ही बतावत है, कैसे तू, एक आओ कहा था हमरे ऊपर आरोप लगावत है, तू हमरे घरे जात है, गुलछर्रा उड़ावत है दोनों जने। ए, आ, आ, देखा भाई, दिमाग बहुत तेज है तो है। और का? आज हमारे आँख खोल देन। के खोली सा? दोस्त हमार जिगरी यार। केकर आँख खोल देन, का भा, का कहत हन? बस बताए देन सब, वही समझाए देन हम। का बताए हो तू? का देखे हमका? कहा था, तू बुढ़वा है, तोहार गाड़ी बुढ़िया है, तो का कहा देखिए? तू डॉक्टर हो गया है, क्या आँख खोल दे, हाँ? सही अरे कहे सही कहे ने। का कहा? ज्यादा का कहा? बोला। हाँ? बतावा हो। तू बतावा, हम का तू इनका भरे हा? इनका तू भरे हा? अरे का भरे, सच्चाई बताए ने। हम भरे ओरे ना, हम कहे सढ़ुआइन लिया जात हाँ, घुमावत हाँ और घुमावत ही, कहाँ देखे समरा ढंग से? अरे मतलब हमार बोलचाल बंद है मेहररुए से। रोजी नहीं होत क्या सढ़ुआइन का लिया? हाँ, तो इसे अपना डराया जिन, डराया जिन, हम ही। डराया जिन, कहाँ आए हैं? हम बाटी कि कुछ ना कर सकत है। अगर जाग हो तो फिर की चाहू करे आ गया। यही बताया कौन दिक्कत हो? कौन दिक्कत हियाँ है यार? हम तो कहब यार छोड़ दे, जैसे हम छोड़ दीन वैसे छोड़ दे। अरे तू ये करे बड़े जो उनसे आया है? सही कहा था। हाँ, इनका तू ये सही कहा। चली। कैसे छोड़ देंगे बताओ, आज के बाद। हाँ, हमहू लगा भौजी, तू पहले बताई। आज के बाद इनका भूल जा, अपने आधार कार्ड में नाव इनका डलवा ले। होश में बोले, आप सर से ऊपर होता है पानी, एक बता देता ही। यह यार नीक चीज कहे खराब लागत है। समझ गया कि नहीं? लागे है ये। अरे, ये तो कुछ ना बोला दिए हैं। साथी। का बोली? हमार भाई साथी, ऊ जिन करा। अरे, आखिर तोरो पर्दा पड़ गया है। केकर पर्दा पड़ के बाद झूठ में आरोप लगावत हा तू। चलबे कि ना घरे? सच्चाई है। देख ना पावत यहाँ। हम पैदल चला जाब। चल, तू ज्यादा करत है, तुहिन ज्यादा इस जितना बात करता ही करबे कि ना? चलो, चलो, चलो। कौन बात, कहाँ? घरे जाब अब। हम तो कहा था इनके गड़ियो ही दे दे यार, वो पुरान हो गया है बात पर। हमार थोड़ी गड़िया है यार। चला, चली बताओ। ये हम पाए रहे ना, अपन ले जाए जहाँ देखो दे। तलाक वाले कागज पर साइन कर दे, उठा ले जाएंगे। हाँ। एक बात सुन लिया, हम कागज ओगज एमू सुन लिया, हम इनका तोहरे खिए चली जाएंगे, वहीं तलाक दे, चाहे कायदे से खड़ा रहा। तलाक दे, मार जाबे वहीं तू, समझे? अब क्या की ना है? अपने पहुँचवइयो हुई है ना, हम पहुँचाओ, फिर से बैठाई। पानी, पानी मंगाओ, हल्का लेहे हावे ना, निकारत। गाओ, ये कुछ न मिले। पानी ले आवा, भौजी, पानी ले आवा। उ तो खा भइये रहा। ए नहीं साथे घूमत है ना? हरदम 24 घंटा के साथे रहत है। कहाँ रही थे 24 घंटा? सवेरे 8 बजे से लेकर 9 बजे तक हम ड्यूटी करी थे। देखाता है बा ड्यूटी करत है, बहुत ड्यूटी करे वाला बाबा। अभी इनके साथे घूमत। चलबे कि ना तू? हाँ, चल। भूल जा यार, इनके मेहरारू के बताई। के हम? और का हम? तो तो हमका, हम कौन याद करे उनकी मेहरारू किया? लिया आवत गया है। का आई होत है? माई रे, वो जौन सढ़ुआइन के लिया आवे चला गए ना, हाँ। ये इनका दोस्त है ने, ये आपन मेहर छोड़ दे, हमरे माई यही। अच्छा, प्रणाम। अरे यार। इहे प्रणाम। करे है। बस करो, रह दो, कहाँ प्रणाम? प्रणाम करे, हम वैसे आशीर्वाद दे, जब क्या और पिया। जाना? महाराज, महाराज। महाराज, का करे गोड़वा बटोरत है? अरे, पे ना है हम। पे तो तू नान जनाता है। ऊँच खाल है ना? ऊँच खाल। हे भाई, एऊ पे यहाँ, एऊ पे यहाँ, वो लिया चला आए इनका ना। ए जौन ते भरेन की तोहरे साढ़ू आवत हन हमेशा ही है तोहरे किहाँ। बतावा हम कब जात ही, कौनो काम पर पठाई तब गए हम। सुना, उनके मेहरारू लड़के नाने बेटवा, आ? केहू बहनी खिया जाए तो एकर माने हमार बेटवा गलत बा? हम तीसरे चौथे दिन पहुंचा रहा था ना। कहाँ पहुंचा रहा थी? उनके टहल ना आए ना। बची यहाँ बे हमना। हाँ। बची यहाँ। पानी मंगावत बता। ये कुछ न हो। आज फाइनल होए। फाइनल की ये आज काम करा। तू जा भैया, तू आवाज के बाद अगर कहूँ हमका भेजू ना, तो ठीक ना हो, तो सब बता देते हैं। अरे बहिन यही, एमा कौन बेजाय कह दे? तो हाँ बहिन यही, तो चली जावा करा, मिल के चली आओ, हमका जिन पठाऊ आज। सुना, इनका सबका कह दिया जाए, उनका पहुँचा दे। हाँ, फिर से पहुँचा जा, फिर बैठा मैं, फिर। ए! नहीं, टेम्पू से जाइए। पहुँचाओ, हम इतना शंका बा ना, तो टेम्पू से हम पहुँचवा देबै। हम जाबे न करब। कि तू हमेशा सोलगत रहत है आगे साथ। हम जाते हैं अपने घरे। हाँ, जा। जा। पैदल चला जाए। जा। जा, जा। जा। इनके हमेशा शंका दबाए रहत है। गड़िया रहा जाए यार, हम तो बात चलते हैं। अरे, मेहरारू रखिन ले यहाँ, इहो रख ले। मेहरारू इनका रख के सही ना करता जाए। अरे तू सबे ढंग, ओ कहती बैठा यार, दोनों कहती गोल करा। कहाँ ओ कहती? अरे यार, केस ना। अरे यार, अरे गिर पे यार, रुक जा यार। हाँ, ये सही। ए, अरे चली? हाँ। पकड़ लिया। चल। मेहरारुए लइ गया है ना। अरे जा यार, तू सबे। गजब नाटक करे यहाँ सबे पी के। देखत क्या? माटी लगा दी, जौन यह एक काबर घरे अपने बैठे दे तू। कहाँ हम बैठे दे थे? कुछ ना, तोरे मौसा हन पी के आ रहे हैं चौक के। तोरे मौसा, अब एक ठे उनका दोस्त रहे हैं। खूब पी पी आ रहे हैं, वो तोरे मौसी के लिया चला आए, वो उभार दीस के तोरे किए तोरे, ए जौन त साढ़ू रोज रोज दूसरे, तीसरे, चौथे पहुंचा रहा थे। कैसे यहाँ मौसा? ओकरे से उनके शंका दबाए रही। जब से चौका लागेन तब से ऐसे हो गई। इतना पिए लागे हमका ई सब ना जाना। अब पहले तरह ना रहे, चाहे जहाँ चला जात रहे। सुन ले, हम सीधा जान था, तू जा टेम्पू पकड़ ले, अच्छा मार के जा, चली जा, रह जा। फालतू काम ना अच्छा, उनके डर के मारे टेम्पू पकड़ ले, इतना डराता है तू उनका? डरात ना है माई, बिना मतलब का। बिना मतलब के जे चार जने सुनिए का कहिए, हैं? वो बेचारी के बदनामी है ना, वो बदनामी। अबहीं जा, तुम्हारी किचाहिन मचाई है बहुत। अबहीं जाबो न करिए, करिए बिहान उहान बाद में। बिहान चली जा, बाद में जा। चला, अब कतो जिन जा, चला जी, दिमाग खराब हो गया। जा, जा फिर। चला। चला, अब हो गया है मूड खराब, हम कतो न जाब। राय ऐसे हम न जाए, मान किचाहिन के धाई देना है। चला भाई, जा, जा।